अब यहीं रहो दोनों जनी, बैठो चाहे खड़ी रहो। अब जाई थे खेते, 4 बजे लौटब जाओ, त हौदी बान्हब। तोहरहुन के वही बनवारी हथिन मोटाई चढ़ा है। दौड़ दौड़ चलावे जाओ, तब नाई खाबो। जैसे हटाई दियो, तैसे चिल्ला के शुरू कर दियो। चिल्लाओ और चाहे जवन करो, अब जाई थे खेते, 4 बजे के पहले आज बान्हब नाई तोहरे सबका। पछिलारवे 4 बजे बान्ही था कि 10 बजे भर में खाई लिए, अघाई जाए। लेकिन जब तक खरी पिसान पइहें, तब तक भर खइहें, फिर मूड़ी उठाए खड़ी हुई जइहें। जब एक आध दिन खड़िए रहबो, तब तोहरन का मोटाई खत्म होई। ऐसे बनवारी है, जब कहबो चलो खाई लियो, तो कहिए भाई भूख नाई है। जैसे तनी भर एत्ते ओत्ते होबो घुसुक के, तैसे उनके भूख लाग जाई। वैसे तोहरहू दोनों जनी है, जब एक आध दिन नाई पइबो, तब ठीक रही। अरे बड़की जिज्जी, यह कैसे बतुआत हियो? अरे दखिनहा बहिनी, यही गोरुअन का अपने कही था। पछिलारे से चलावत चलावत कचाई जाई था, लेकिन खाती नाई। जैसे हटैबो तैसे चिल्ला के शुरू कर दी है। ई तो सही कहत ही बड़की जिज्जी, कल्हिया बहुत चिल्लात रही जब तोहरे सब खेतवा गए रहो। आजो चिल्लई है ऐसे दखिनहा, आजो हम खेते जाई था, 4 बजे के पहले लौटब नाई। दखिनहा तोहरे धान वान काट के ओराई गए? बड़की जिज्जी, काट के तो ओराई गए, आटो पीट के ओराई गए, लेकिन ओसावे धरा है वही कुल। और तोहरे बड़की जिज्जी अभी काट के ओरान नाई? दखिनहा काट के तो ओराई गए, लेकिन आज ट्रैक्टर बोलाए हैं, खेतों में गोलियाए हैं दवावे खाए। सोचेन कि सीतिया कुछ झुराए जाए, दोपहरिया में दवाई तब। हाँ बड़की जिज्जी, वो ठीक है, परत है दोपहरिया में सीत उत झुरान रहत है। हमहू थोड़े दवावे के रहा, दोपहरिया में दवाएन है। अच्छा दखिनहा, तो एक ठो बात पूछे भुलाई गए हम तुमसे। अरे कौन बात बड़की जिज्जी? सझवा तोहरे पटीदरिया में झगड़ा कैसन हुअत रहा? बड़ा हल्ला गुहार भया सुनेन है। अजा बड़की जिज्जी, तोहरो बात, ऐसन मनइन के तो बतिये चलावे लायक नाई है। अरे जिज्जी, उन्हें नइका का तो जनते है, कितना नंगिन है। और वैसे पतोहियो पाई गई ही नंगिन, उनसे एक्को जवा कम नाई ही। अरे दखिनहा, उनके पतोहियो आवे जाए लाग? हाँ बड़की जिज्जी, एक ठो बड़की बिटिया आवत जात है अपने घरे, पतोहियो आवे जाए लाग, परुइया बियाहवा कीन है। अभागो बहिनी, हम तो जनते नाई रहन कि उनके पतोहियो आवे जाए लाग। तब वही पतोहिया से हुअत रहा का? हाँ जिज्जी, नइका सोचत ही कि हम बैठी रही, अब पतोहिया कुल करे लाग, खटियो पे खाना दिए हम्मे। तब जब तू अपने बूढ़ा के नाई कहियो खटियो पे खाना दिए यू, तब आज तू पतोहिया से पइबो? नाई दखिनहा बहिनी, ई तो पुरान है। जब तू अपने बूढ़ा बुढ़ऊ करे रहबो, तब तू पइबो अपने बेटवा पतुआ से। तब जिज्जी देखते रहियो, उनके बूढ़ा साल भर घुली है खटियवे पहिया, किनारे नाई लागत रही अपना। जब एक बूंद पानी मांग लिया तो कहाँ का जनी कहिया ई बुढ़िया टुढ़िया मरी, कहियो नाई सेवा पानी कर पाई, तो आज अपने सोचत ही पतोहिया हमार करे तो आज करी वो। ये कहा है बहिनी कि सास ससुर का नाई सतावा जात है, जैसे करे रहबो जैसे पइबो। बूढ़ पुरनिया ऐसे नाई हो जात हिन, सेवक परत है, जैसे लड़कन का सेवा वैसे बूढ़ पुरनिया सेवक परत है। अरे बड़की जिज्जी, अपना तो नाई करत रही बूढ़ा का, लेकिन दुइ ठो बिटिये रही, उन्नहू से नाई कहे कि अपने आजी के बूंद पानी दे दे। अब आज पतोहिया से भतार काटी उन्नहू दोनों मिली लड़त थी कि हमरे अम्मा खटियो खनवा काहे नाई देत थी। अरे दखिनहा, तो उन्ने काहे लड़त थी भतार काटी? अरे वो बड़की घर दुआर वाली हो गई तब वो लड़त थी। अरे बड़की जिज्जी, वो तो और लड़त थी, ओकर अपने घरे बसरे नाई है, घूम घूम यहीं रहे खाए, तब वो अपने घर काहे नाई रहत थी, यहीं घूम घूम रहत थी। घरे रहे पहिया, जब हिंग में पानी नावे नाई सोची है, मार के कुल बुढ़िया देवरवा कुल खदियर दीन है कि जा, जैसे तोर महतारी ही, तैसे तहूँ है। तब वो नइका नाई डरानी, नकिया काट लीस बिटिया। अरे जिज्जी, उन्हें कहियो ना कि पूछी डर रहा कि यार डरे रही। ओहो नाई कम ही जिज्जी, पतोहियो। वो कहिया कहिस, तू अपने बूढ़ा कितना सेवा करे रही। दुइ चार जनी है गौवा महिया, बताई दी है कि तोहरे बूढ़ा अपने बूढ़ा कैसे ऐसे हाल करत रही। तब वो जान गई, तो कहिया वो खरती गरियावत रही नइका। कौन भतार काटी कहिस है कि हम अपने बूढ़ा का सेवा पानी नाई करत रहन? तो दखिनहा बुढ़ऊ कुछ नाई कहते। ए जाओ जिज्जी, बुढ़वा टुढ़वा काव कही। मने उन्हें नाई कहे चाही बुढ़ऊ टुढ़ऊ कहिया कि जब तुमरे माई केतना सेवा नाई करे ही तो अपना कहाँ से पइबो? अरे बुढ़ऊ के बात नाई निकरत है, नइका के डर के मारे। और वही जिज्जी हमरे सबके देख के ज्यादा वो करत थी कि हमरे बूढ़ा चाहे जौनी ओर से आवत ही जुड़ते पानी लेके दौरी था, तो हमरे बूढ़ा अपन करनी करे ही पावे खातिर तब पावत ही। अरे जिज्जी, बूढ़ा हमरे रही, अपने बूढ़ा बहुत सेवा करत रही। मर गई लेकिन कहियो लाट नाई लागे पाए, गौवा भर कहत हिन। हाँ दखिनहा, बूढ़ा तो तोहरे सेवे करत रही अपने बूढ़ा का। तब जिज्जी, जौन जे करे है तौने तो पाई। हाँ दखिनहा, ऐसे अम्मा हमरे रही कि दिन रात आजी के सेवा में लाग रहत रही। वही काकी क हमरे देख लियो, हिस्सा बखरा लइके बगले हो गई, कहियो ताकत नाई रही। तब वह देख लियो दखिनहा, अम्मा हमरे कितना सुखी हैं, घर परिवार धन दौलत से सबसे सुखी हैं। वही बगलिए काकी हमरे एक बूंद पानी नाई पावत ही अपने पतोहियन से। तब वह कहा है जिज्जी, जस जे करी तस ते पाई। अच्छा तो दखिनहा, बड़ा देर होई गा, हम्मे खेतवा जाए खाए। दादा अब्बे बूढ़ा हमरे चिल्लाए लगे हैं। ई गाँव का बात हुआ, गाँव का बात तो अपने वराई नहीं, बड़ा बिगड़ाइल गाँव होई गा अपन। रोज सुनो केहू न केहू के झगड़ा हुआ था। हाँ बड़की जिज्जी, चली हमहूँ ही खड़ी होई गएन तुम्हें देख के। अभी हमरे माजे वाजे कुल परा है। अरे हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। अरे का हुआ रे करेठवा, ते का चिल्लाए लागत है? अरे बड़की अम्मा, अउन झगड़ा हुआ था, मारपीट हुआ था। ई का कहत है रे कलुआ, कहाँ मारपीट हुए लाग? अरे केकरे घरे रे कलुआ, केकरे घरे मारपीट हुए लाग? अरे बड़की अम्मा, वो जो मोटका है एक जनी, वही के यहाँ। अरे दखिनही, कलुआ का कहत है? सही कहत है? के मोटका है? केकरे के यहाँ झगड़ा होत है? या बड़की जीजी, कहूँ नइका के यहाँ फिर तो नाहीं अजुनिया झगड़वा हुए लाग? नहीं, नइका है मोटका। हाँ, हाँ, बड़की अम्मा, हाँ, हाँ, नइका, नइका। उन्हीं के झगड़वा हुआ था, जौन दुल्हनिया आई, दोनों जनी में पटकी पटका हुआ था। देखत ही बड़की जीजी, अबही रतिया केतना झगड़ा भया, फिर अजुनिया कान का हुए लाग। का रे कलुआ, तोका हम गउँवा में हेरी थे, ते यहाँ आग पहुँचा है? चल के घरा रखावो, हम जाई थे खेते। नहीं अब दहिजरू पुतौ इतना मारब तुम्हें, बहुत तू जीव जार दिया था। इतना लड़के जुटा है मुहारे पहिया, गाँव भर के, अब कुछ यार वार कह दिए। चली था अम्मा, झगड़ा होत रहा, बड़की अम्मा से कहन बताई दी। हाँ करे ठऊ, तू ना बतौते तो बड़की अम्मा जान कहाँ पौती। अरे कहाँ हो ललका, कहाँ झगड़ा हुआ था, ई कलुआ कहा था? अरे जिज्जी पूछो ना, वो जो नइका है, सास पतुआ में लड़ाई हुआ था। रतियो के भय है, 12 बजे भर, यह जुनिया फिर शुरू है। अरे ललका, यही हम चली आए तो फिर हुए लाग है। अरे दखिनहा, जैसे तू डोली हो वहाँ से तैसे फिर शुरू होइ गया है। पतोहिया मार दिस, बूढ़ा के मुड़वे फूटी गए। गाँव भर के मनई जुटा तमाशा देखत हिन। चलो बड़की जीजी, चलो देखा जाए दादा कहाँ मुड़वा फूटी गए। हाँ बड़की जीजी, चलो देख लेई। चलो ललका दखिनहा, चलो हमहू देख लेई कैसे लड़ाई होत हन के सबके रोजे। चलो बड़की अम्मा, चलो मोटकी के मारा जाई हमरे सब। अरे हे दहिजरा के पुतवा करे ठवा, तै ना कुछ बोले रे। उनके सास पतुआ का लड़ाई है, हमरे सब का करे कुछ कहा जाबो। चलो बड़की जीजी, चलो ही, हम अपन पल्लव खोल के चली आए हैं। चल ले करे ठवा, तै चली। चलो।